हेलो। कौन? हम भैया अजीज बोल रहे हैं। हाँ अजीज भाई, बताएं, क्या हाल चाल? वो हाल चाल ना पूछो भैया, वो का तुमका 5000 रुपया उधार दे रहन पहिले। हेलो, जो दे, जैसे पैसे के नाम सुनिस तैसे काट दिस फोन। का हम बताए लगा, फिर से मिलाए। हेलो, फोन यार काहे काट देत, पूरी बात हमार नहीं सुनत हो। अरे हमारी बात सुनिए, शाम को फोन करना, हम अभी रास्ते में हैं, पहुंच के फिर बात करते हैं, ठीक है? फोन ना काट देहो, ना होई गड़बड़ जाई भैया। अरे क्या बात है यार, इतना चिल्ला काहे रहे हो, बताओ। पूरी बात हमार सुन लियो भैया, हम बहुत परेशान हैं, जिंदगी मौत से खेल रहे हैं। का हो गवा भैया, बताओ तो सही। भैया हम अस्पताल में यहाँ भर्ती हैं, हमरे ग्लूकोज चढ़ रहा है। हाय रे, बहुत दर्द कई रहा है। हैं? अस्पताल में क्या कर रहे हो? अस्पताल में का करा जाते है? अरे आप बताओ, अस्पताल में आप हो, बता रहे हो अस्पताल में हो। तबीयत नहीं सही है यार, हमरे ग्लूकोज चढ़ रहा है। अच्छा, अच्छा। हाँ, तो तुमका पैसा का दे रहन अपन उधार 5000? अरे तो ले लेना यार पैसे, तुम पैसे पैसे लगाए हो यार, जब देखो तुम बस 5000 में तुम्हारा काम रुका हुआ है सारा, हैं? 5000 की बात नहीं भैया, मैडम जी कहिन अगर पैसा नहीं जमा करिहो काउंटर पे, हाँ, तुम्हारा इलाज रुक जाई। तो भैया पैसा जुगाड़ बना के दे दो तो इलाज हमार चले, काहे हम मर जीबे यार, डेंगू बुखार आइ गा है। कौन सा हॉस्पिटल में भर्ती हो? अरे यहीं महमूदाबाद में एगो हॉस्पिटल है, भर्ती हन। अच्छा। हाँ। अरे तो यार पैसे दे देंगे तुम्हारे, कोई पैसे हम मारे थोड़े ले रहे हैं कि भागे जा रहे हैं कि 5000 रुपए में तुम हम कहीं महल बनवा लेंगे यार। हम यूं नहीं कहते यार पैसा तो हम मार ले हो या भागे जाते हो, हमरे इधर काम एक पैसा धरे रहा है, हम तुमका दे दे रहन। अब भैया हमको जरूरत पड़ी है तो हमको यार दे दो तो हमारी इलाज हो ही जाए ना, हम जिंदगी मौत से नहीं समझो खेल रहे हैं, ग्लूकोज चढ़ रहा हमरे। चलो ठीक है, हम शाम को कुछ इंतजाम बनाते हैं, फिर बताते हैं। इंतजाम नहीं बनाई थे, पैसा हमका लाके यहाँ देव है, तुमने तो बहुत बवाल हो, एक तो फोन नहीं उठावत हो और कह रहे हो परसों देबे, आज 15 दिन हो गए हैं और पैसा तुम नहीं दे हो हमका लाके यहाँ। अरे यार, तुम तो ऐसा चिल्ला रहे हो कि लगता है कि वहाँ बहुत बड़ा एहसान कर दिए 5000 रुपये दे के। एहसान करें देहन, तुम दौड़त दौड़त आए रहो, भीख तना मांग ले गए रहो, हम तुमसे कुछ नहीं पूछेन, पैसा दे देहन। अब हम भैया यहाँ बीमार हन, तुमका पैसा दे में तुमका हैजा आई जाए रही। अरे तुम यार ऐसे ना बोला करो, तुम चारों तरफ जहाँ जगह 5000 तुमसे लिए, हमारे चारों तरफ तुम हमारी बेइज्जती करते रहते हो। 5000 नहीं लगता, 5 लाख ले लिए उधार तुमसे। ओ कुछ होए भैया, पैसा हमका लाके यहाँ देवा, हमार भैया बहुत तबीयत खराब है, हम लागत बच्चा बनाए मरी जीबे तब दे हवा के हैं। सीधी बात सुन लो, हमारे पास पैसे अभी नहीं, हमारे थोड़ा काम अभी ठीक नहीं चल रहा है, जब पैसे होंगे तो हम दे देंगे, खुद आके दे जाएंगे हम। नहीं तो मर पैसे, पैसे वहाँ। हम मरी जीबे तब दे जी हो का, हमरे कबर धर दे या फातिहा करा दे हो कि यहाँ। हेलो, हेलो, you they फिर काट दिए यू, पैसा लागत दीन है, अब गुस्सा आइ गए हैं। ये अब गारी सुनी है, या के दाएं, दुई दाएं, जई दाएं मिलाओ, ये यहाँ बताए देते, अब के लिए गारी खाई है। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। यू व्यस्त का है? फिर से लो मिलाई का, यू व्यस्त बताए दी थी। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय यो दे मरिगा, स्विच ऑफ कइ लिहिस। अब लागत है हम मरी जीबे, अब हमार इलाज नहीं होइ पाई। अब यो भैया, मैडम जो पैसा मांगे हैं तो द्याब कहाँ से नहीं? अब भैया लागत है हमार इलाज नहीं होइ पाई, कुछ जुगाड़ बनावे के परी। ला साढ़ू के यहाँ अपने फोन करे, का मालूम वहाँ रहम खाई जाए, बीमार हन बताए तो भले दे दे। हेलो, हाँ भैया, हम अजीज बोल रहे हैं। अरे साढ़ू भाई, पहचान ही है, बढ़िया है। यूँ करें हम यार बीमार हन और ग्लूकोज चढ़ रहा हमरे अस्पताल में यहाँ। 5000 रुपया तुम दे दो, 10,000 ना भिजवाओ, 5000 भिजवा दो, फोन पे भेज दो। बस, बस हमार इलाज हो जाए भैया, जैसे हम ठीक होइबे तैसे हम तुमका जो है पैसा चल के दे जेबे साढ़ू भाई। ठीक भैया, ठीक, भेज दो फोन पे। यू दे कहो साढ़ू आएगा हमरे काम में, अगर यू ना बताए तो अस्पताल में तो यहाँ नहीं देते। चलो भैया, जुगाड़ बनिगा हमार, ठीक है। ये अब गारी खाइए, कहूँ मिल जाए चौराहे पे यहाँ।